जाते देखते बेटवा, चाय बनी होत तो चाय वाय लेउते, एक आध घूँट पी ली, चला जाइत खेतवा का, कोनवा गोड़ दी, अना बे ट्रैक्टरवा आई जाई जोते का। रुका बाबू, गोहरावत ही। हाँ भैया, देखा, भय हुए एक घूँट तो किंची चला जाए मुँहा मा। का रे, चहिया हिया भय हुए ले आओ रे, बाबू खड़ा है, खेते के जइहैं। चहिया वहिया अबहीं नाय बनी बा, कह दिया बैठा रहे, भा भी न उखा, बस पेलइन का चाही, हुअत भिनसार। अरे बाबू यही खड़ा है, किंचा जबान संभार के बात करा। ए, बाबू हुए चाहे राजा हुए, कहूँ के लाट गवंडर हुए, खड़ा है तो खड़ा रहे। अच्छा अंग्रेजी न पादा, चहिया भय हुए लइके आवा। अबहीं भय नाय न, चढ़ाए है। अब बहुत ज्यादा तुहका जल्दी हुए तो आवा ही चूल्हा में हाथ डाल दिया, भग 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 बर जाए, चाय तैयार होइ जाए हाली, बस ले जा छान के दे दिया। काव कही, यह मेहरारू से दुनिया हारी जाई दुनिया। अच्छा बेटवा, हम जात ही, जो चहिया होई जाए तो ले आया, कुल्ली पहुँचाए जाया, और ना जौन है लइके आए सार अंटा संटा जुअत के चला जाए, जानता है, अकुअन बड़ेर बड़ेर छोड़ दी। ठीक है बाबू, ठीक है, चला हम लइके आवत ही, अब्बे लइके अउबे। चढ़ाई बाटी कहत हैं, अब्बे होई जाए थोड़के बियर मा। बाबू गए, अब इनके बताई थी हम। इतनी हरामखोरी मेहरारू होई के बाय कि जौने के जवाब नाय ना। ई नाय देखत कि ससुर खड़ा बाय कि के खड़ा बाय, जहिन के आगे हुअत वही के आगे हमें पदनियाए रहत ही। एकदम से अपने गोड़े के हमें चप्पल बनाए लिही चप्पल। जहाँ ले नाय बोली तहाँ ले हमरे मूड़े पे चढ़ के आगे मूतती हैं। काहे चुपाई मारे खड़ा होई गया? अउते ना चहिया लई जा। बड़ा चहिया चहिया मारे रहा, एकदम खन खाए रहा जो। ई बतावा, तोहका कौनो हमरे इज्जत बेइज्जत के फिकिर बा? बाप के आगे खड़ा हई, आ तोहरे एक पैसा के नाक लिहाजी नाय ना, सब घोर के तू पी लिहे। हाँ, कौनी मेर के तू बात करती हा? बाप हुए हमार। अरे नाय बने के दे पाऊ, कौनो बात ही नाय ना, वका मनई की नाय बताए दिया। का भाई अंटा संटा बोलती हा? यह तोहार माई दादा सीखे के पठए हैं? हरामखोरी मेहरारू। लखा, जबान संभाल के बात करा, जब तक ना बोली तब तक। सबेरे भिनौखा जड़ात है, कहाँ ले उठ के हमहिन मरी जाई अब? जब गर्मी रही तो 4 बजे बिस्तर छोड़ देत रहन, अब जाड़ आइगा, हमहू भिनौखा ना उठबे। अकेले हमही माजी, सैती, बनई, खवाई, कुल करी। अब बतावा, तुहका सबका बस उठ के बस ढिंढोरा पीट देबा, चाय चाही, पानी चाही, केहू गरम पानी मांगे, केहू चाय मांगे, केहू कुछू मांगे, केहू हियन, केहू तियन। त का हियाँ तोहार मुँह देखे के ताईं तुहका लइके आए ही बियाह कइके? खाना पानी न बने के देबू हमरे माई बाप का कुल घरन का, तुहका हम बने के खवउबे? त हियाँ हमार बाप बियाह केहे बा त बेची ना देहे बा, तोहरे कुल घरन के नौकरानी ना होई। नाही तो तू पढ़े लिखे ना आया, अनपढ़ बाटियो, तुहका काव करबे हियाँ बैठाए के? तोहार मुखौटा देखब? नाही, हम तोहारी थोबड़ा देखब, जवन बंदरे के मुँह बाय। आ तू बड़ी सुंदर यहाँ ना, लोढ़ा अस मुँह लेहे। अच्छा जा अब, और चाय लइके आवा बनी होए, लइके जाई खेते का। ना अबे बाबू सोचिहैं कि जौन हा देखा बहिन लइके ना आवा चाय। चाय और पानी ना छाने जावे, जा अपन छान के अपने बाप का पियावा, समझा? ठेका ना लेही कुल घरन के। और बर्तन धरा बा, चल के बर्तन माजा, सुबेरे जुड़ात है, हमहू कुल घरन का माज सैत के न खवउबे, जाड़े में हमार अंगुरी फूली आवत है। और चली हम भिनौखे बर्तन माजी। अब तू अति करती हा, अब्बे एकाध तमाचा तुहें जड़ दियो। मार भगवती काटे ते, मार, तोर हिम्मत हुए, असिल माई दूध पिए है, तब आज मार के देखा। तोहार मनसेधू होई हम, हैं? आ तू हमका सरापत इहा, गरियावत इहा। दुनिया क मेहरारू करवा चौथ भूखी रहत ही, मनसेधू क लंबी आय उमर बाढ़ है। ये बुजरव जौन है हमका गरियावत यहाँ, लई लिया अब तू, लई लिया अब तू। अरे राम, अरे राम, ये भगवती काटा हमरे ऊपर हाथ उठाए। हमार कनवा अनवा एकदम सुन्न होइगा, अखिया हमार फुअर रे। हम चलते ही हम आज अपने नैहरे फोन करके बताओ, आज अपने भैया के लगे फोन करो। हमार बाबू ना आया है तो कहाँ से? हमार भैया तो वही जियत है। आज हम बताई, रा भगवती काटो, तू का ना हम चपुआई के मरवाए तो कहन का? तो बड़ा गलत होइगा, हाथ उठिगा। सारे अगर आइ जइहैं ना, तो हमार नीक के पेलाई करिहैं। हम फोन लगाई, का जनी का मोबाइलिया धरे है। हम पावत ना है, ना तब पे लगाई तब। हे लखा रानी, रोवा ना, और तुहें चाय वाय ना छाने के बाय जानू, कौनो ना ना, तू खाली चुप होइ जा बस, चुप होइ जा ना, अब्बे बाबू आइ जइहैं, अगर सुन लइहैं, जानत यहाँ बाबू कितना हल्ला परिहैं हमका। बाबू हल्ला परे, चाहे माई हल्ला परे, आज हम बताओ, तोर हिम्मत कैसे तू मेरे ऊपर हाथ लखा तू रोवा ना, हम चलत ही तोहार चहियो छान दियब, और जौन बर्तनवा कहत हा तोहार अंगुरी अंगुरी फूल आवत ना, हम पूरी ठंडी उठ के तोहरे साथे बर्तन मजाउब सबेरे, लेकिन तू रोवा ना और केहू से बतायू ना बस। नहीं, अब तू रह दिया, अब तू रह दिया, अब तू हमरे एक पौआ तेल ना लगावा। सोचत हा, मेहरारू पिछवाड़ा तेल लगाए दे तो हमार मेहरारू बना गई जे, हम ओमन के मेहरारू ना होई कि तोहरे मस्का पालिश के ही मान जा। ए सुना रानी, हम तोहरे मस्का ना पालिश करत ही, हम तोहसे सच्चा प्यार करी थी, दिल से तोहका मानी थी, अपने दिल से। अब्बे दिला फाड़ दी ना, ई सीनवा अब्बे चीर दी, ये हमा तोहरे तस्वीर दिखाई, एका तू जान लिया, इतना तुहे मोहाई थी। काव करी, अब बाबू अम्मा हुए, घरो परिवार लइके चले के रहत है, बात कुछ समझा करा। हमका तो तुहूँ के देखे के बा, बबुओ अम्मा के देखे के बा, और तू वहाँ की रिसियाए जात हो तनी तनी भरे बाते मा। हमार मूड़ में इतनी जोर मारा, हमार मूड़ पूरा एकदम झनाई गया, एकदम सन्न होई गया। कुछ हमें समझ में ना आया, मैं का करी? अच्छा तू रोवा ना, परेशान ना हुआ, चला तू जौन है पहुड़ा और हम तोहरे मूड़े पे पसर तेल ठोंक दी, और ओकरे बाद चला हम बर्तन माज के और बाबू के चाय दे के आई खेते, जानियो। चला चला चला, हम जानत हई लाग गई भाई, हाथ हमार करियरे उठ गवा है। चला चला चला। जाई भैया बर्तनवा उठाए लाई, जाने। हाँ तो भैया हरे हम आपन चलत हई बर्तन माजे। अब मेहरारू के ऊपर हाथ उठाए के बहुत गलत केहन, ओकरे बदले में माजे के परत बा बर्तन। और पूरी ठंडी अब माजे के वादा किहे हई तो भाई वादा तो निभौबे करबे। मेहरारू से कीन वादा तोड़े के ना चाही भाई। और आप सब यस गलती ना करत जइहें, मेहरारू के ऊपर हाथ ना उठइहें। और वीडियो अच्छा लाग होए तो लाइक शेयर सब्सक्राइब कर दइहें। ऐसे ही अच्छी कॉमेडी के साथ हम फिर आउबे, तब तक के लिए।